बिना नथुनी गवनवा ना जइबै हो, बिना नथुनी गवनवा ना जइबै हो। अरे ना जइबै हो, अरे ना जइबै हो, बिना नथुनी गवनवा ना जइबै हो। दूसरा पठौनी मोरे देवर जी आए, दूसरी पठौनी मोर देवर जी आए। ना जइबै, ना जइबै, ना जइबै हो, वही लरिका के संगवा ना जइबै हो, वही लरिका के संगवा ना जइबै हो। बिना नथुनी गवनवा ना जइबै हो, बिना नथुनी गवनवा ना जइबै हो। तीसरी पठौनी मोरे सैया जी आए, तीसरी पठौनी मोरे सैया जी आए। चलि जाबै, चलि जाबै, चलि जाबै हो, बिना नथुनी गवनवा चलि जाबै हो, बिना नथुनी गवनवा चलि जाबै हो। अरे बड़की जिज्जी, अकेले का ललकारे हू हो दुआरे बैठे बैठे? अरे दखिनहा, आओ, आओ, बैठो, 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 आओ, बैठो। अरे दखिनहा, एतना दूरे काहे बैठत हू? हमरे बगलिया नाहीं अउतिउ? नाही दादा, हम वहाँ नाहीं आइब बैठे बैठे, हमें तने दूरे ठीक रहे दियो, बतुआई था तुमसे हम। लिए हो कुकुर बिलार कहूँ दादा नोच वोच लिया तो उहो उलम छाड़ दुलम हुए। अरे नाही बहिनी, जब से ई हमरे घरे आए हैं, तब से केहू के भोंकत नाई है हो, केहू काटे नाई दौड़त है। एक रोटी, आधी रोटी सभे पकड़ाई दियत है, कहियो नाई काटे वाटे दौड़त है, और कटहा नाई है। हलो, अच्छा, एतना डेराती है, एका हम पिछवा कइ के बैठी रहे, आओ एत्ते बैठो। आ जाओ जीजी, कहूँ अन्ने कुछ हियरे रहत है। अरे कहूँ नोच वोच लिया अब्बे तब का हुई? हाँ, और सुनी था जीजी कहत है सब है कि सुइया ढोढ़िया में लागत है, जौन कुकुरे काट लिया था तो ढोढ़ी में सुई लागत है जीजी। अब भागो, हमरे लाज लागत है, कहूँ नोच वोच ली तहार कुकुरा तो के जाई ढोढ़ी में सुई लगवावे। हमरे तो पिरात है बहिनी, हम नाई कहवे पाइबन, हम आगे आई गई, कुकुर बिलार जी आए रहत ही। ए जिम्मी, जाओ पीछे बैठो, जाओ। देखो दखिनहा आंटी डेरात ही तोहार, देखो। यहीं बैठा रहो, कहूँ जायो वायो ना, ठीक है? तोहार ही मोटकी जिज्जी बैठी ही। हे जिज्जी, तोहार बतिया तो कुल बतिया मानत है जिज्जी। तोहार कुकुरा बहुत नीक है जिज्जी, हम तो डेरात रहेन अनसोहाते मा। ए बहिनी, खियाइत है, पियाइत है, नहुआइत है, धोआइत है, अपने लगे सुताइत है लड़िकवन के खातिर, तो हमार बतिया नाहीं मनिहैं। अरे, अनबोलता है, अनबोलता सब कुछ समझत है, प्यार लाड दियो तो सब बहुत मोहाए लागत है। अब मनई उतना नाहीं वफादार होत है, जितना कुकुर बिलार होत है। अच्छा, एक बात बताओ जीजी, तोहरे देवरानी के गाँव में बड़ा चर्चा चलत है, बड़ा चर्चा चलत है जीजी। तोहार देवरनिया मने कमवा वमवा करत वरत ही जीजी, तोहार सेवा वेवा करत ही कि नाहीं करत ही जीजी? यह जाने खातिर कहेन चली, बड़की जीजी तो यहाँ रहते नाहीं ही जब से देवरान पाई ही। लाओ हम ही चली पूछी आई, अब वहाँ आए होती जीजी तो पूछे होई। तब जीजी कमवा वमवा करत ही, फुर्त ही कमवा वमवा कि नाहीं जीजी कि लुस लुस ही? हाँ? आई बहिनी, हमार देवरनिया खायक पानी, हौदी, नादा, भैंस, गोरू, दिए हैं आंग, सियावा, सत्कार। अरे बहिनी, बड़ा काम करत ही, बड़ी कमियड़ी ही बहिनी, वतना तो हम नाहीं कइ पावत रहेन। बहुत करत ही बहिनी, बहुत करत ही। जस बड़े घर के हुवइ दखिनहा, वस तनिको करे वरे में संकोच नाहीं करत ही। अब बहिनी बोली, बोली तो एकदम जैसे मालूम होत है कि मखमल घत बोलत ही, इतना मुलायम बोली बोलत ही, कैसे मनई गुस्सा में रहे तो जू खुश होइ जात है बहिनी। बहुत नीक ही हमार देवरान, कौनो ऐसन करम किहे रहेन अच्छा कि हम इतना नीक देवरान पाए रहेन। अब नैहरे में एक ठो हमरे भौजाई ही बहिनी, हमार भौजइया तो देखे जा रही थी, लेकिन हमार देवरनिया बहिनी इतनी नीक ही, इतनी नीक ही कि मने ओकर हम तुलना कैसे करी, बहुतै नीक ही बहिनी। तब तो तू बड़की जीजी छुट्टी पाए हो, बड़की जीजी तोहार बहुत नीक है। अरे भतार काटी दुइ ठू हमरे नंद ही और दुइ ठू देवरान ही जीजी, और बूढ़िया हमार ही, लेकिन जीजी सारा कमवा हमरे परत है जीजी, सारा कमवा हमरे परत है। यक्को मिनट नाहीं छुट्टी मिलत है जीजी, ना हमार देवरनिया करे दूनो, ना हमार दूनो नंदिया करे, लेकिन हमार बुढ़िया जीजी तनिको नाहीं बोलत ही अपने बिटिया पतोहियन के। हमरे कमवा दिना भर हमरे जंगरा तौलत ही वही घरा में। हम जीजी देखत हूँ कौन मेर सुखाए के एकदम काटा हुअन जाइत है। और हमरे ओकर बपवा जौन है, तनिको नाहीं हमरे पे ध्यान दियत है। कहित है कि वहीं अपने लगा हमहू बोलाई लेब, बम्बई रहा जीजी, अब की शहर कमाए पैसा। कहेन जिज्जी कि वही अपने लगा हमें बोलाए लेते हो, लेकिन जिज्जी नाई बोलावत है जिज्जी। उनके माई जौन कहत ही जिज्जी, उहे वतना वे करत हैं। उनके माई कही है कि ना बोलायो, यही खनवा पनिया के बनाई खियाई। अब जिज्जी देखत ही निरौनी रहा जिज्जी, अतना कुलिया खेत में कुल गए हन, निराए हन, और वहाँ से आई तब खाना बनाई जिज्जी, नाई मना कहे जिज्जी। और खामसा इतना कस के गर्मी, लेकिन का करी जिज्जी, दू ठो हमार लड़िका गेदहरा है, तो भुखाए जात है, उन्हन के नाता देख के बनाई था। हमहू खेतिया में कमवा करा करी था जिज्जी, तो हमार जियरा बहुत उब जात है, हमारे भूख के पेटवा खुरचत है जिज्जी, तो लालिच लागत है कि कब जाई तो एक और बनाए खाई ले। यह कुल बात है जिज्जी, तू तो बहुत नीक पाई गई देवरानी। अरे बहिनी, उ तो सबके घर का इहै हाल है, केउ नाई कहे लायक है छोटका बड़का। अरे बहिनी, हमरे नंदिया कौन दिना भर तान तारती रही हैं, अरे जब से हम आए रहेन अपने ससुरारी, तब से एक तिरी नाई टारे हैं हमरे संगरी। सब्जी, दाल, मसाला कुल अकेले करी, लेकिन बुढ़िया हमार कहियो नाई कहे कि जाओ अच्छा करवाई लियो। अरे अच्छा, उ नंदी रही नाई करवावत रही, लेकिन जौन मझिलकी देवरनिया ही बहिनी, भतरा काटी हमार, उ तो एक थरिया खाई ले, जैसे बनाई जैसे तब पहुँचे थरिया लइके, अब खाई के चली जाए सूते अपने रूमे में। अरे कासी करवट लेती रही भतरा काटी, लेकिन एक तिरी नाई उसकावत रही। लेकिन जब से ई छोटकी देवरनिया आई बहिनी, तब से बहुत आराम पाए हन, बहुत आराम पाए हन। अभी दुआरी बैठी रही तो सतियार कहाँ जाई, अपन यह कुकुर बिलार देखी था, चराई था, घर दुआर देखी था, और कहाँ जाई बहिनी है। पर जब से आई तब से फुर्सत मिलल बा। हे दीदी, हे सुनो, जौन यहाँ बैठ के गप सड़ाका मारे हियो, खाना पानी जाए भाड़ में, जाओ बनाओ और खाओ। कि चली हम घारी भर परिवार का खाना बनाई और खियाई बैठ के, हम केहू नौकर वोकर नाई, वही समझियो कि नाई। तू यहाँ आज दुआरी बैठी हियो, मझली जनी गई ही अपन बगिया रखावत ही, ई कुल हमरे बस का नाई है, केहू के हम नौकर नाई हुई, समझियो? चाहे बनाओ खाओ, चाहे ना बनाओ खाओ, हम अपना मजाल से मंगाई के होटल से खाना खाई लेब, हमरे बस का ई नाई है कि चली हम चूल्हा फूंकी। जरा जा गैस वैस है नाई है, हम अपने नैहरे कहियो हम चूल्हा खाना नाई सुलगाए बनाए रहन, और जब से इनके किहाँ आए हन, नाई बोली था, नाई बोली था, नाई बोली था, वही बधाई सब जनी वो करे जात हूँ। और वही चूल्हा मूड़ हमार जब से आए, जब से घुरिया से ही, ई नाई देखा था, लाओ गैस भराई दी। अरे हमार मर्दे वैसे है, हमार मर्दे वैसे है, सारा रुपया तोहरे लगे आवत है, और मालकिन बनाए ही बनी हूँ, लेकिन नाई कहा तू लाओ गैसवा भराई दिया। हाँ, सब्जी ना बनावे के कहो, नून पीस दियो, चटनी पीस दियो, ई कुल हमरे बस का नाई है कि दाल भात उसिन उसिन धरी, खाली तोहरे धर थरिया भर खाई लियो, हम चली बनाए बना दी। ई कुल हमरे बस का नाई है, खाओ बनाओ चाहे ना बनाओ, अपन होटल से मना खाई लियो। हम जाई थे चली जब नैहरे, हम नाई बनाई बनाई। कौन पैसा तोहार मर्दा बहिनी हमरे लगा लगावत है, इतना बड़ा लकड़ंक लगावत ही हमरे ऊपर? हम नाई जानी पैसा पैसा। जब से तोहार मर्द गए हैं कमाए, तब से कई रुपया दिहे हैं। अरे हमरे झिनकुआ के बापा ऐसा रहा कि घर का खर्चा चलाई थे, हो देखो भाई हम ही ललका दखिनाहा से बतुआई थे कि हमार देवरान बहुत नीक ही, कोनो अच्छा कर्म किए रहे, हो देखो मारी हमार करनी बिगाड़ के धई दी है तन के घरी में। जीजी, एक बात सुन लियो, एक बात सुन लियो, हमरे बस के खाना बनाए के इतना मनई के, हमरे बस का नाई है। हम गर्मी में उसी जाए नाई जा, समझियो कि नाई? हम ना किहे रहन और ना करब। नाई बोलत रहन, नाई बोलत रहन, तो वही फायदा सब जने उठावत हियो और ऊपर से हमरे बुराई होत है। का जानत हो, हमरे मुँह में जीभिए नाई बा, हम बोल ही नाई जानी थे। तो हम बहिनी दीदी, हम नाई बनाई खाना, चाहे सुनो चाहे ना सुनो, जाओ बनाओ और खाओ अपन। हम ना दी, हम अपन होटल से मंगा खाई लेब और नाई रे खाए पाई तो चली जाब नैहरे, हम नाई रहा। तो भैया बहिनी बाबू लोग, जीजी कॉमेडी वीडियो पसंद आइल होई तो चैनल के लाइक कियो, सब्सक्राइब कियो, कमेंट बॉक्स में जरूर बताओ कि कॉमेडी आप लोगन के कैसन लागल बा।